बहुत सुंदर बाटू हो, कसम से का बताई, जब से तोहका देखे ना रात में सोए थोड़ी ना हम, रतिये भे तहरे चेहरवा ना ऐसे हमरे मन में गूंजत रहा, दिला ना ऐसे धक धक करत रहा, ऐसे उछड़त रहा। हम तो सोची बहरो निकल जाए, लेकिन कान ने कैसे ने ऐसे ना रस्सी से बांध ले दिला अपन ना, तो रुका रहा है। ए पतोहू, पतोहू, कहाँ गई? का हुआ है बाबू? का करत हू? का करे, सोवत रहे। तबे तीन दाईं बोलाए, सुनबे नहीं आए कहू। बताओ, कौन कमवा है? कौनो बस काम ना आए ने। हम कहे कि अब तोहार दोंग ओंग आई गए। दोंग ओंग आई गए, तब खाना साना बनवे के काम तोहे लगा ही रहे। अब जैसे कि पहले जब शादी में आए रहो, खाना फाना बनवाए नहीं आए रहा, भाई नई नई आए यहीं। अब खाना वाना बनाऊ आराम से और सबके बढ़िया से खियाऊ आऊ। और एक चीज ध्यान दिहू। केथा के, बतावा? गाँव में जौन हमरे लवंडा है ना, हाँ। ये बहुत रद्दी है। इन्ने जेकर दुल्हन देख ली, नई आई बे, पहुँच जात है खीस बनवाए। जाए जाए बतियही, बहकही, उल्टा सीधा काम करही। यही नाते लवंडन से एकदम बोलू जिन। अगर लवंडे दुआरे आवे तो घरे में रहू, कितना बोलाओ निकरू जिन। तू टेंशन जिन ला बाबू, हम केहू से ना बोला। हाँ, कह दू हमार बाबू रोके हैं, जब हमार बाबू रही तबई अउबा, तबई बोलब। हम अकेल रहबे तो तोहसे बात न करब, घरे में बहरे ना आउब। ठीक है बाबू, ना केहू से बोलब। हाँ, एकदम नाहीं ते जानत हू, बहुत दुनिया खराब चलत है सम्मत। और हमरे गाँव के लवंडे सबसे खराब हैं। अरे बाबू, टेंशन जिन ला, हम एक हाथ के घुघुट काढ़ लेबै। हाँ, घुघुट काढ़े रहू और उनका मुँह जिन देखाऊ, अंदर रहू। अगर उन्होंने ऐसे आवत जात रहे, अगर एक दिन बतियाए लेबू ना, रोज उन्होंने परचा रहे, रोज यहीं बतियाई संझा सवेरे। अगर जैसे घरे केहू ना आए, हम बाटी पानी ओनी मांगेन, केहू आई गे त का करब हम? अरे केहू आए मतलब नात बात आए गे त वहीं परे। गाँव के अगर लवंडे रही त कत्तई जिन आऊ। चला ठीक है, ना आऊ। हाँ, अगर हम रहबे, लवंडे आए गए, हम बोलाउब तबे आऊ, ना जिन आऊ। ठीक है बाबू, ना निकलब। हाँ ठीक, जा। जाई? जा। तू कतहूँ जाता का? नाही, बस ऐसे बैठे हमके बताया जाए, अब केतौ माल हमार मनई के घूमे टहरे के चला जा, पहले बताया रहब, अब बिना बताए चला जाए, लवंडे आके पहुँच जाए, तो लागू बतियाए, फिर दिक्कत होए। हाँ, भले समझाई देता है। हाँ, जा, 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 अपन काम देखा। भौजी, ए भौजी, अरे कहाँ गओ? का हुआ है बिट्टी? तू हरदम कस घर में भितरान रहत हू। अबही नहीं नोसा रहे तो घर में ना रहब, का बहरे रहब? कि ऐसा लागत बाटे कि एकदम चाँद के टुकड़ा भई हो घर में छुपी हो। तू ऐसे घर में जाबू तो पहिले ना निकाल देही तोहका, बहरवा जाए के खटाई लगबू। हम आज एक बात बतावे चाहते तोहका। हाँ तो बताओ तो, काहे ना? जब बियाहे का आए रहू, नई नई रहू, तब तोसे खाना नाय बनवा रहे। हाँ। लेकिन आज तू बनौबू, अब तो तोहर दोंग होइ गयो बाटे, अब हमसे तोहरे हाथ खाना खाब ना बिट्टी। इनका बनाई ना आवत होए, तबे तो नाय बनवत है। हाँ, वो ठीक कहत हू। अरे आवत है, ऐसन बात ना है ने, निक बेकार आवत हमरे खाना। अच्छा, सब्जी में काउ डाल जात है, नून की मरचा? पता न काउ, मरचा उरचा डाल जात होए। ला, एकदम रह गयो बर्द बोंगई। आए तो हमें केहू बताए ना, नहीं बनाए ना ही तो काउ, लेकिन तब वो देखे ही इधर उधर बनवत। अच्छा, दाल में चीनी डाल जात है, काउ डाल जात है? दाल में? हाँ। चीनी डाल जात है ना? हाँ, तू बहुत मस्त खाना बना लेबू, जैसे देखे में लागत बाटे। कहाँ से मीठ मीठ लागे, निक लागे दलिए ना? हाँ। बहुत निक खाना बनैले ही, कहत हम बनैले ही। दाल में नमक वमक डाल जात है, मरचा उरचा चीनी नहीं डाल जात है। त बताए दू हमका बनवत की। अब्बे चलब तोहरे घरे में फोन लगा के शिकायत करब। किस घरे लगाऊ? नैहरे तोहरे। नैहरे का करे लगाऊ? अरे तोहर थोबड़वा देखे बिदी। अबे बाबू से बताओ, कह दे बाबू हो, कहत है दाल में का डाल जात है, चीनी? कहत है हाँ चीनी डाल जात है। अच्छा, रोटी में हरदी डाल जात है कि नून? तेल? किस तेल, किस हरदी, जौने पाबू उहे डाल दे हम। मोटका नहीं तो रच के बनाई, सहूर से खाए हो तू अपने नैहर से, तोहर माई बाप सिखाए ना क्या? हम कहाँ से, हमार बाप महतारी ने हमका बनवे के नाय कहे रहन, कबहू नाय बनवाए हिन खाना हमसे। तो सोचे उन ससुरो में ना बनौबे? और का? अब ये थोड़ा बहुत सीख लेबे, बताई दी जाबू तू सही। हमसे कुछ ना बताओ, हमका से रोज एकदम नया नया आइटम चाहिए, एकदम नया नया नाश्ता वास्ता सब कुछ चाहिए ना। और देख लू फिर का करी थी। ई नया नया आइटम का बिट्टी? जौन तोहर करियो थोबड़ो बाटे उहे है। अच्छा, ऐसन रहत है? हे प्रभु, कहाँ पागल आ गए हैं हमरे घरे। हमार भैया इतना निक रहे। जा अच्छा घरे में। अच्छा, ठीक है, हाँ, जाता ही। हाँ, जा, सहूर नान के ठोका बेटे। जगधर भैया बाटा हो? ए भैया जगधर। कब है के सुनाता है, के फाड़ता है? तू जगधर रहू है? नहीं, हमरे बाबू के सुनो मोल लेता है। अरे बाबू के नगुआ ना लेबे, हमार जोड़ी समौरी बाटे नहीं तो उमर का है नहीं, हमका बेटवा कहब हम। रोज तू पहुँचे रहा था। कहाँ रोज पहुँचे ही, मान ला आ जाते बोल बतिया लेत है, ये बुढ़ापा है, ये कहाँ जाई? उन्हों तो हमरे यहाँ आवत हैं सबेरे, सबेरे हमरे यहाँ आवत हैं, संझा का हम उनके यहाँ आई थी। काहे का आवत हा? देखा तोसी बकवास न करब, कहाँ बाटेन बुलाओ उनका। गए हैं लंदन। लंदन चला गए? और का? कहीं लंदन चला गए नो? काले तो गए। वो अपन घर छोड़ के शहर ना जाते हैं, सुल्तानपुर, यहाँ से लंदन चला जाएंगे यो। और का? तोरे जैसे ना आए गए हैं। हमसी देखा है, देखा, हमसी गेगलाई जिन करो, जवन जवन तमाचा मारब बच्चा ना नाच जाबू वहाँ। हाँ, हम नाच जाब ना। तू तो ना नचबा ना। बकवास जिन कर कहत ही। भैया बाटा हो जगधर। का हो? अरे यार, तो कब से बैठे हैं पहले? का भा? बुलाओ तो तोहाई के कहाँ रहा है? आए रहे हुए, आराम करत रहे मड़वा में। और हे, ई बड़ी दुष्ट लड़की बाटे, कवन आई है, कहत बाटे ये, है ना आई। ई बहुत झूठी बाटे। एकरे बात के विश्वास कइ लेबे, हमें बता दिया, लंदन गए, कलकत्ता गए, इसे बताए। लंदन है, कहत बाटे कि हन बाबू लंदन गए हैं, यही ना आई है। एकरे एको पैसे के बुद्धि करे दिमाग में ना, भैंसी गोबर घोरा बा। गोबर भा, ओकर ऊपर ही पथवाई दे। वही करे के पड़ी, ऊपर ही पथवाई दे, दिमाग को सही होइ जात एकर। जब देखा तब केहू आए, ओकर बहकावे लागत। हे बूढ़ा, तू बहुत ज्यादा बोलता है, आँखिए निकाल ले। देख ले, देख ले, कैसे बोलत है, कितना अच्छा, तो ये दुष्टता से बोलत बा है। चला भागा, बड़ा बड़ा मनई के सामने में तोहसे बात रही चाहिए, भागा। ठीक है, भाग। जा, वो लड़कियन खेला बतिया, भागा। अरे राजू, हम तोहरे हियाँ आए बोले बतिये खातिर, सही में एकदम मूड हमार खराब कइ देहे से। आए तो लड़कियन से मूड खराब होत, हाँ, लड़कियाँ लाग है। लड़कियाँ तो ऐसे करबे करी। अरे का भा, पतोही का था दोंगवा आवे के आए कि ना दोंगवा? आए दोंगवा आए, 2-3 दिन होइ गए। अब बियाहे के मुँह ना देखा पतोहू के जवन आए, अब दोंगो ला दी तबो ना दिखाया। बड़ा स्वार्थी इंसान हा तू। वैसे बियाहे में देखा भीड़ ज्यादा रहत है, हाँ। मौका केहू के ना मिल पाओ दिखावे की। अब दोंग रहा, जो दो चार नात बात आन अपने घरे चले गए, अब पतोह बा अकेले बिया, जैसे हम बुढ़ऊ वैसे तू बुढ़ऊ। हाँ, बुढ़ऊ तो हबे के ही है। तब देखे का चाहे जब देखा, जैसे हमार पतोह वैसे तोहर पतोह। तो बुलवाए देबे के जाए लगे देख ले। का बुलवाए दे, जातन देखा, तोहरो पतोह है। हाँ, और का, ठीक बाटे, ही जाए देख ले, जानता है। अब बुढ़ापा बूढ़ पुरनिये बाटी देखे रहबे, हाँ, अब कब कब जवन है ऊपर चला जाबे, कोनो भरोसा बा ना, जानता ही है। पतोहिए देखे रहबे, 4 दिन और जीबे। सही कहा खुशी था। मिलत ना। एकदम सही कहा था भैया। खुशी रहे और 4 दिन जीबे। बिल्कुल भैया, सही कहा था है। तू तो माल हमार कुल पतोह देखे ही बाटा है। हाँ, तोहारी दूसर की पतोह हम चलते ही देख लेते ही, जाना। हम तोहार कुल पतोह सवेरे देखे ही जात रहे, तू संझक देखे ही आवत है, ये अंतर बा बस। हाँ, बस और का भैया, ये जीवन बाटे, जानता है। 4 दिन बाद जवन है मर जाबा, कुछ यहाँ से जाए ना लेके। नहीं, ये पतोहिए जाए। पतोहिए कहाँ जाए? ना, जौन कहता कुछ न जाए मरे के बाद। मतलब, ई जवन जैसे याददाश्त रहे, वो आत्मा के साथे ऊपर जाए, बाकी ये सब चीज धरा धरा रह जाए। तो पतोहिए देखे रहबा तो आत्मा में बसी रहे, तो हाँ, जाए। तो वहाँ ख्याल रहे कि हम इनका पतोह देखे। हाँ, वही तो हमहू कहत है। हाँ, चला ठीक, जाए देख रही हैं। जा देख, बोल बतिया, कौन दिक्कत हो रहा, जैसे ठीक। पुरानी है तू वैसे हम। ठीक, ठीक बा। जा, तोहरे पतोह है, जान जा। दुलहिन, हे दुलहिन, दुलहिन, कहाँ बाटू? आओ, बाहर बताओ। हाँ, का हुआ है? तू के है? अरे, हम तोहरे जौन बुढ़ऊ है ना, उनका दोस्त है ये। बैठे पहले। कहाँ बैठी? यहीं भुइयाँ बैठा हो तो हमरे कपड़ा बैठबो? नहीं, ककरे तोहरे कपड़ा बैठी। बताओ, कौन कमवा है? कौनो कमो ना है, बस तोहई देखे आ रहे हैं, बियाह के देख नहीं पाए रहे, हम चला गए अंताई। अब आज आई, हम सुने दोंग आए रहे, हम कहे चली देख ले। गजब के हियाँ के गाँव के मनई है ना, बुढ़ापा में पतोह के देखत है ना। अरे भाई, पतोह के हम ना देखब तब के देखे भाई? गाँव के मनई तो ना ही देखते हैं। हम उनका जिगरी दोस्त बाटे है, तो जौन बुढ़ऊ है। अच्छा, वो हाँ। तोहरे पतोह के देखे क्या? और का? लेकिन हमार पतोह एक्को निक नाई रहेन, तू जौन बाटू दुलहिन ना, एकदम बड़ी निक बाटू है, एकदम लल्लन टाप बाटू सही में। निक रही का करी? बतावत ही, हमार जौन दुनो पतोह रहिन, एक फैचही बाटइ है, एक जौन है ओकर जैसे कान निकाले बेढंग के सकलिए बाटइ है, एक ओरी खाल बा, एक ओरी ऊँच बाटइ है। लेकिन तू तो जाना तहार जौन बनावट बाटइ ना, एकदम जान लो बहुत सुंदर लागत हउ है। वैसे देख लउए की न है। अरे जान लो, अब दुलहिन तोहका देख ले ना, हम तो जानते हमरे रात में नींद ही नहीं आए। सही में? मतलब इतना सुंदर रहू है, इतना सुंदर मेहरारू अपने जिंदगी में हम देखे ना आई यही है। हाँ, बस जरा छिनरई के यहाँ लागत। का कहत हो? कुछ ना कही। चला ठीक बाटे, और ठीक बाटे, बस देखाइन की इच्छा रहा तोहार, हम देख लेहे आज, हमार जाने जीवन धन्य होइ गया एकदम। तुहूँ धोती कुर्ता में बहुत अच्छा लागत है। सही में? हाँ, और का? हम एकदम, एकदम मतलब का कहिए होगा, एकदम, एकदम सुंदर, सुंदर और सुशील लागत है। हाँ, हाँ, बहुत क्यूट लागत है। सही में? और का? हम तो जानते हैं, आज हमसे खनवा न खवाए। खनवा न खवाए? काहे के ना खवाए? अब तू जवन कहे दे, सुंदर सुशील बाटे ही है, अब जाके शीशे लेके बैठे रहब दिन रात हम। अच्छा, मतलब आपन चेहरा देखत रहबो ओमें। चला ठीक दुल्हन, जानता हूँ, जा तू अंदर, अब तो मान ला रोज आवा, आना जाना हमार लगाई बाटे ही है, बिहान फिर आउब, देख लेब तोहई। चला ठीक है, जियरा ना माने तोहार ना। अरे बिल्कुल न माने, जा अंदर जा, ठीक बा? जाई? हाँ जा। चला जा, हम चली घरे। मुँह देखाई न देबा? बिहान लेके आउब तोहई खातिर, ठीक बा? आज तो ना लेके आई है। ठीक है। हाँ। बड़ी सुंदर पतोह बाटे इनकर। हमार तो दुमिली एकदम है न, एकदम रद्दी चेहरा बाटे है। मनर घात पटाए ले, देखा का होत है। जगधर चाचा, ए जगधर चाचा, कहाँ बाटा? चाचा! के हत गा तू सही? अरे, हम सही यही तोहार देवरई लागी। अरे, तो देवर हा तो दूर ही रहा ना। का एकदम सटा थोड़ी यही? अरे, तो हमरे बाबू मना कीन है, कहाँ गाँव के लवंडा जवन है ना, बड़ा छिनरा है ना, उनकर से एक लगे जाऊ जिन। तोहरे बाबू बचपना से वैसे हैं, वैसे कहबई करते हैं, सब बतावत रहन दादी ओदी हमरे। किस बचपना ही में? अरे, वो झूठ बोलबई करते हैं। नाहीं तो ना, जत जा तू से। कहाँ जाई? आए अपने घरे। अरे, अब भौजाऊ हो, थोड़ा दिखाई देबू चेहरवा के। का करे तोका दिखाई? अरे भौजी, दिखाए ना, हमसे देखे आए ही, तुहिन देखाइन बिदे आए नहीं हमसे। ना दिखाऊ ना, हमरे बाबू मना कीने हैं। अरे, तोहरे बाबू का जाने हो? का जाने? वो तो एकदम गदहा है ना। अबे वही गदहा, गदहा तू दिखाता ही है। और भले हो भौजी? हाँ, भले ही, भले होई चाहे ना भले, तोसे से कौन मतलब? चला ठीक है, कौनो बात ना है। हाँ, तो दूर ही रहत जाना, का सटा आवत है? हाँ? का सटा आवत है? ला, बस। अरे, ज्यादा ना सटत है, थोड़ा ही सटत है। अबे, हम बाबू को बुलाए दिबे का जान लिहे। मोहना। बाबू तोहर का करी हम कसे के? मार खेद देइहैं और का? मोहना भौजी रख दिखाई दे तू ना आए। हम ना देखाब, बताए दे, हमरे बड़ा लाज लागत, हट जा, जा। अच्छा, तो तोरे बहनिया आइन कि ना आए? हमरे बहनी से कौन मतलब बा? उहे बियाहे हमसे गए रहत देखे, तब से देखे ना आई अबे उनका। हाँ, तो देखबो जिन की आब। अरे, हम तोहार देवर छिनरा जिन समझो हमका सही के। अरे, कवन भरोसा तोहार से? हमसे ये देखे भौजी उजी पटाई बस और कुछ नहीं करी। ये तो देख ले, इनकर मुँह से निकलत बाटे भौजी पटावत हैं। का भैया तू बताई देता है बे, ज्यादा ना दुई तीन बाटे, दो तीन भौजाई पटाए हमसे। जा बे, उहे तो। बाबू अब मरबो करी। अरे तू बताओ तो। किस बड़ा हल्ला होत बे? का काका? यही का करता है? तोहरे लगे आ रहे यार। करता रहे हमसे। हेरत रहा तो बहरवा हेरबा, घर में हल खेरता है। अरे तो ये दुआरे ही है। यही कहाँ चली और रोके रहे ना? अरे बाबू का करी, जबरदस्ती से दरवाजा पीटत रहन, जैसे लागे हथौड़ी से ठोकत हन। काहे दरवाजा पीटत रहत गए? दरवाजा ना पीटत रहे, दुआर बस बुलाए है। नहीं बाबू, देखा दुआरे रहे तो दुआरे से यहीं चला आए। नहीं जा अंदर, कहे रहे ना, लवंडे अगर आवे गाँव के तो बाहर निकलू जिन। अरे ठीक है बाबू, गलती हो गई। नहीं, जा अंदर जा। ऐसा हमार दरवाजा आज टूट डाल। नहीं, नहीं, जा, तोड़ डरही तब जो निकलू। काका जाना तोहरे लगे आए रहे। हमसे काम रहत, हमें लगे आवे के चाही। कहाँ तू गए रहा है? वहीं बहरवा रहे मड़ाहवा में। मड़ाहवा तो ना दिखा, झूठ बोला था तू काका। कह रहा गाँव कोरी बताओ तो हमें उठा। अरे वो बेरनिया में लाग रहे चिरई हड़ावे चला गया। हाँ, तो ऐसे बतावा ना। हम मड़ही के ऊपर ऊपर ढूंढे, दिखाबे नहीं क्या है। हाँ, मड़ही पे चढ़ के ढूंढत रहा। और का जान हलुक बटबे की एकदम। देखा, हमरे घरे आवा करत, बहरे बुलाए लो का, हम रहा करी, तब ये अंदर आवा करा, नाहीं त नाहीं। अरे, एकदम धूप रहा, बता, बता, पूरा जर की चाम, बता, बता। हमार पतोह नई नई है, ओकरे लगे आवा जिन करा। तू सब बहुत खराब है, हम जानत ही। ठीक है काका, ना आउब तोरे घरे में। हाँ, चला। बड़के घरे वाला होई है। चला, चला, निकरा। पतोह हमारा जब साथ तब से छिनरात हाथ जाना आई है, देखा जेने रह दे। का हो जगधर भैया बाटा? हे भैया जगधर, बाटेन नाई का? एक दुअरवा नाई देखानेन, घरवा नाई देखात बाटेन हे। इनके पतोही के बुलाई क्या? दुलहिन बाटू हो? हे दुलहिन! का भाई, आई गया तू? कहाँ थे तोहरे बाबू, कहाँ गन, देखात नाई हैं? बड़े बाबू बाटे ना, गहन बजारे। बजारे गए हैं? हाँ। अच्छा? तब तो बड़ा बढ़िया मौका बाटे है। कहा थे जानता हो, जवन कहा थे मुँह दिखाइए दे कि ना? हाँ। आज लाई बाटी हम। लाई है? हाँ, रुका, अरे यहीं खोसे किस रहे। धोती में खोसे है? धोती पहनी तो और कहाँ खोसब? जानता हो, लाला पकड़ा। ये तो बड़ा रुपये लीने हैं। हाँ, 10,000 बाटे हिला। अरे बाप रे, 10,000 मुँह दिखाई? हम पैसे वाला मनई हबे की जानता हूँ, हम सरकारी नौकरी का तो डेयरी विभाग में रहे हम। अरे, तब तो पैसे तोहरे फैक्ट्री होए। पैसा कहा था हुआ, जब तक सर्विस के है, मजे पैसे जुटाए है, रिटायर भए हुआ, पेंशन आवत है, करोड़ों रुपये हमरे बैंक बैलेंस बाटे है, जगह जमीन बाटे, घर दुआर कुल, तोहरे बुढ़ऊ जौन बाटे नहीं, एक घर बनवाए हैं बस, इनके खेतो बारी नाई बाटे बुढ़ऊ तुढ़ऊ के। सही कहा था, हमरे कहाँ बाबू के बाटे खेत बारी कुछ नहीं लिए, घर दुआर चाहे जवन होए। बीसन लाख रुपये त हम इनका कर्जा देहे बाटी, तोहरे बियाहे में हम देहे रहे इनका अबे 10 लाख कर्जा। अरे मोरे माई रे, तब तो हमरे भतारू जौन बाटे ना, भरत भरत बुढ़ाई जइहीं उनकर कर्जा। नाही, कर्जा फर्जा हम लेबे न करब। न लेबा? हम दिल के बड़ा साफ मनई बाटी, जानत हो दुलहिन। तोसे एक बात कही, बुरा न मानबू? बोला, खुल के बोला। सही में? हाँ, बोला। का बहरवा झाँकत हा? अरे, कौनो देखात ना होए, वहाँ सुन लेइहैं। केउ नाहीं देखात है। कहत ही, हमरे इतना जगह जमीन बाटे है, चलतू न हमरे साथे भाग चलतू न है। सही कहत हा? हाँ, और का, चला, तोहका कहत ही ना, जवन बैंक बैलेंस बा तोहरे नाम कर देब, नॉमिनी तोहका हमू कइ देबै ने, हमरे मरे के बाद तोहरे बैंक बैलेंस होइ जाए, जगह जमीन ना तोहरे नाम कइ देबै कुल। पूरा जवन अकाउंट उकाउंट बाटे, पूरा पैसा कौड़ी कुल? तोहार जॉइंट कइ देबै, जॉइंट अकाउंट कइ देब तोहका। आज को जॉइंट कइ देबा? आज तो मान ला संझा होई, बिहान चला, सवेरे चला जाए होए। चला ठीक है। हाँ, चला जानत हू, चला भाग चला, तू बहुत सुंदर बाटू हो, कसम से का बताई, जब से तोहका देखे ना रात में सोए थोड़ी ना हम, रतिये भर तहरे चेहरवा ना ऐसे हमरे मन में गूंजत रहा, दिला ना ऐसे धक धक करत रहा, ऐसे उछड़त रहा, हम तो सोची बहरो निकल जाए, लेकिन कान ने कैसे ने ऐसे ना रस्सी से बांध ले दिल आपन ना, तो रुका रहा है। बड़ा मजबूत बाटे तोहार दिल। अरे का बताई दुलहिन तोहका, तोहका जब से देखे ना हमार ना करेजवा जैसे फाटत बाटे है, आग जलत बाटे करेजवा में हमरे। अरे बस करे, बस करे, इतना तारीफ जिन करा, बताई देत ही। होए, चल। कहीं जगह जमीन बैंक बैलेंस जितना बाटे पैसा कौड़ी ना अपने नाम कराई लेवे, बुढ़ऊ तो चार दिन में टेव टेव होई जाई। का कहत हो दुलहिन? अरे मंत्र पढ़त रहे, कुछ ना भुला रहे कुछ। अच्छा, अच्छा। चला। ठीक जानत हो, चला ना तो भाई तोहरे जगधर आ जाई ना, बड़ा बवाल होइ जाए। हाँ, बताया जिन। आवा। आई? हमके का बताऊ, आवा चला भाग चली। ई लागे? अरे चल तू। ए पतोहू, बोलत नाइन, कहाँ गई? पतोहू, इहियो नाइन, कहाँ गई? सब्जी लेके आए, लड़किया ना देखात हन एको मिली, कहाँ गए कुल? ए! का है बाबू? का है? पतोहिए कहाँ गई? घर में ना देखात बा, इहू बोलावत ही ना देखात बा, कहाँ रहत गऊ? अरे हम सब गए रहे गाँव में ही, होई घर में। घर में हम हेरी है ना यहीं। ना यहीं? ना ही घर में ना आइन, बहरो बोलाए तीन चार आखर, इहू ना बोल, घर में देख ले चाहे, देख लिख दाएं। रुका देख लेत ही। बा? नहीं बाबू, ना यहीं। तोका सब घरे रहे के चाहे, बाजार गए रहे। बाबू, कटहर बाटे। कटहर ना आए पूछत है बिट्टी। तब? तोर भौजी कहाँ गई? अच्छा, भौजी। हाँ, करिए भौजी के ना। हाँ, हाँ, करिए ही हो चाहे गोर, तोर भौजी जौन कहाँ गई? हाँ, कलौटी मांगने। अरे, उल्टा सीधा जिन बोला करे, ठीक है, इतना मोटका। अच्छा बाबू, बहरे ओहरे गई होए। अरे, तो बहरे ओहरे दिने में कहाँ जाए बहरे ओहरे? कुल यहीं बना बंद रहे, तो कहाँ बहरे जाए? बहरवा ओहरे देखा। अच्छा, चली गई, खाना वाना बनवे के सहूर ना रहे ना। हाँ, हमसे पूछत रहे ना, दाल में का डाल जाए, कहा चीनी डाल जाए। हाँ, इतनी पागल बा। और हम पूछत रहे, नमक में का डाल जाए, कहा नमक। अच्छा, बोलाव एक दुई आखर देख के, तो होत बोले ना आते ही। ए, भौजी बाटू हो। ए, करिया बाटू। हे, का हो काली? हे, कतौ ना बोल लागत, भाग ना गई। अपने घर के आवत रहा, आ वो तीन मनई आवत है, देखे रामलाल आवत है ना। अरे। तो बुढ़ापा है। जौन मोटकउआ आवत है और पतरकउआ। हाँ, दुई मिली आवत रहन, काल आए रहन, भगाए दीन रहे। हाँ। फिर त ना आ जाए दुनू मिली। पहले सुन बिट्टी, तू उन्हन के भगाया हा कि जान उन्हन भौजी के भगा दे होई। होई सकत है। चल बहरे ओहरे हेर जाए गाँव में। जा देखी हेर के तो हो। बाबू जल्दी आवा, कहाँ गए मत कहा। ऐसन करा ना, हाँ, हाँ। देखा यार, कतौ मिली ना, तो सब जा खेते कोरी हेरी आवा, हम जाए सड़क ही कोरी देखी, वो जात होए पकड़ ली। हाँ। चल यार, जा, यार जा, देखा यार, देखा, हम देखी रोडे कोरी गई होए के जाने। का जानी कहाँ चली घेरत ही कब से। का काका, कहाँ घूमत है? अरे यार, हमार पतोहिए घर में नाइन, का जानी कहाँ निकल के चली गई, कब से परेशान है हम। निकल के चली गई? हाँ, घर में नाइन, खेतो तो कुल हेर नहीं आए, कुल हेरत है बगी होगी, कितना हुना है नहीं। अरे, हम एक जगह देखे है, जौन तहार दोस्त ना रामलाल है ना? हाँ, हाँ। वो नहीं कि हम देखे कि मेहरारू लीन है, लेकिन हम समझ नहीं पाए के रहा वो। नहीं, मेहरारू नहीं रही? अरे नहीं, क्या एकदम जान ले, सजी बजी रही है। लागत वही बुढ़वा लिया कि का, हम तो आज तुम्हारी सब शंका करते रहे, तू सब खराब है, अपने घरे में बैठे नहीं देत रहे। ई बुढ़वा के हम कहे बुढ़ापा, ई का कही पे, का हम कहे बैठे रहा करा, बतियावा करा। काका, लागत बुढ़वा लेके फुर रही का? काका, तू हमरे से शंका में रहबे करते ज्यादा ही कुछ, जौन हम पे कुछ नहीं करित। यार, हम सब सोचित लवंडा बदमाशी करी, लवंडा हम रोके रहे, घरे में जिनी आवे पाई ही। अरे लवंडा आजकल बदमाश ना ही हन, बुढ़यन ज्यादा बदमाश हन, तू जनबे न करबा। उनको पर केहू सकौ न करे। अब लेके चला होए बसे बैठे आई के। का हो भैया? हाँ? आपस में सारे पत्ता गोल होई गए बाप की। अब का कही जे, थोड़ी जे, अब तोहरे नहीं हम उतर रहे हैं। अच्छा, हमरे हियाँ आवत रहा? हाँ। हम कहे चली हाल चाल चला, लेके। चला हमरे हियाँ। अब का करे जे, अब जब तोहार पतोह चली गई, का करे हम जाबे, बतावा। अच्छा, तू ही ताल में जात रहा? नाही ताल ना, जैसे भौजी नहीं, नहीं, यानी थोड़ा हाल चाल कहे जाए, ले ले, समझ बूझ ले, महू से। हमें सब, हम पे आए रहे, भगाई दिए, हमें सबके भले भाग गए ना, अच्छे पे भाग गए तो। अब का करबे करी, भाग गए तो हम का कहीं सकी थे। हाँ, जा हेरा अब तू। जा हेरा। जात है, अब का हेरा, अब तो पता चल गए, लेके गए रामलाल। हाँ। अरे, जाए। जाए, अब का करबे करे, मौसे जात है, जा तोरे हियाँ अउबो न करबे अब दोबारा हमसे। दुल्हनी ना अउबे का, रहत त उते। हाँ, बात सही कहा। जा, जा, जा। जानता भैया? हाँ। अरे, वो सोचे रहे भौजी यहीं चली मिलजुल ले, थोड़ा समझ लिया जाए, जानता है, पोकड़ होए वाला है। हाँ, हाँ, लेकिन फिर गड़बड़ाई माहौल। हाँ। चलो, चल घरे। चलो, चल, जाए, यहीं गाँव के, जय राम, जा, यहीं लवंडा बुढ़वा कुल सारे छीन रहे हैं। हम तो लवंडे पे शक करत रहे, बुढ़वा सरवा लेके भाग गए। हत तेरे बना इनकी।